कहाँ घुस रही हो अंदरवा? बहू? हाँ? चलत होइहैं, सपरत होइहैं, तैयार होत रहिहैं, जाती देखावे भतार लोग का। और इन्हों नहीं के भतार काटो नहीं के, घुसरी रहती दिन भर कमरा के अंदर। पोतत होइहैं चोचवा में लिपस्टिक, एक लिपस्टिक पोत डारत है दिन भर। देखो, ये भी नहीं सुनती एक जबान का है, कतना हट्टी नहीं देखो, अतना भतार का देखावे जाती ससुर के, का देखावे जाती कुकरिनिया। रुकिए मम्मी जी, आ रही हूँ। क्या आप चिल्ला रही हैं? बोलिए मम्मी जी, क्या काम है आपको? कितना चिल्ला रही थी, गला फाड़ रही थी कब से। ए कुकरिनियो नहीं के, तब ले बलाई के तार कान में डट्टी पेला, सुनाई नहीं देता है। ऊपर से जबान लड़ावा तू हमसे निकर के बाहर, दिन में कोठरी के अंदर घुसी रहती हो। ई कुल का करत भतार काटी नहीं के? हाँ? ई कुल करे लाग रही है तू? लाज शरम ना लागत है? आही रे दादा, सास के सामने कोई से गैस निकालत है? हाँ? मैं क्या करूं मम्मी जी, इतना ज्यादा आजकल मुझे गैस्ट्रिक हो रहा है। गैस्ट्रिक का कुछ इलाज बताइए मम्मी जी, मुझे आजकल इतना परेशान हुई गैस्ट्रिक से कि क्या कहूँ। दादा, ये आज लागत है सास नाई फिरे दी दादा, इतना पाद पाद के पूरा घर गंधुआई दादा हो, कहाँ भाग जाई दादा, छी, छी। मम्मी जी, ये तो नेचुरल बात है, निकल जाता कोई रोक थोड़े पाएगा। आप तो पूरा बात को बतंगड़ बनाती हैं। सुन लो बहू, आज हमार दोनों सहेली आवत ही, और जाए के दवाई लाए के और पेट सही कर लो। उनके सामने कहूँ निकरा तो तहार खैर नाई है, और बढ़िया से नाश्ता पानी सब इंतजाम करके रखे रहो। आज तू हमार नाक कटवाई दियो तो देखे हम तहार झोला झंगड़ी उठाए न तहार ससुराले भेज दिहन, उ तहार नैहरे। तो देख लिहो, और चाहे झिनकुआ चाहे टिंकुआ, तू कुछ कह ना पाई, समझ लिहो। ठीक है मम्मी जी, आप कह रही तो ठीक है, दवा लेके आऊंगी। अब क्या, आप तुरंत खा के तो ठीक तो नहीं हो जाएगा मम्मी जी, 2-3 दिन तो लगेगा, कंट्रोल करूंगी और क्या। बड़की जीजी, कहाँ बाटी हो? बड़की जीजी हो, कहाँ बाटी हो? आइ गए हमरे दुई जने। अरे तू तो बिलगाते ना आई जीजी, हम लोग आइ गए तो। अरे दादा, हमारे दोनों सहेली आइ गए। अरे दादा, मोरी मैया। देखो कुछ छिछा इधर पड़ा है दादा, अभी तक ये कुछ सर सफाई नहीं किया। जल्दी जल्दी उठा बिस्तर, जल्दी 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 जल्दी, आवत ही दोनों मिली, जल्दी जल्दी। चाय नाश्ता वास्ता के इंतजाम करो, जा जल्दी जा। आओ ललका बहिनी आओ, ललका बहिनी आओ, दक्षिणा बहिनी आओ। बता जीजी, हाल चाल ठीक है? ठीक है बहिनी, आपन सुनाओ, हमार तो ठीक है ठाक है। अरे जीजी, हमार तो ठीक है दीदी, दखना के पूछ ले हाल चाल। दखना बहिनी, तोहर का हाल चाल है बहिनी? तू आपन नाई सुना, तू नाई बोला चाल। का कही जीजी, ठीको है नाही ठीको है जीजी, का बताई? अरे का बा दखना बहिनी, ठीको है नाही ठीको है, ये कौन मेर? अपने जीजी के ना बताइबो? हाँ? का भो बहिनी बोलो? अरे जीजी का बताई, हमार वही है दिन भर जीजी दारू शराब पी के। अरे जीजी कहा तो कुछ ना है, अरे खाए पिए कुछ चीज का कमी ना है जीजी। लेकिन का कही जीजी, दिन भर दारू शराब पिया तो हमको नहीं टेंशन लागत है जीजी, को कुछ होए ना जाए जीजी। इतना दारू पिया तो जीजी कि हम का बताई, यही टेंशन हमें खाए लेते जीजी। अरे का करबो बहिनी, अब पिया तो तब का करबो, लता लागा है तब का करबो। अब जौन होई देखा जाई, चिंता अंता ना लियो बहिनी। ए बहू, चाची आई ही, चाय नाश्ता लेके आओ जल्दी। आ रही हूँ मम्मी जी, आ रही हूँ, चाय बन रहा है, सब बहुत इंतजाम हो गया, मैं चाय छान के आ रही हूँ। जीजी, इतना निक पतोह पाई हूँ जीजी, देखो तो एक के जबान गोराई सुन ली तुरंत, देखो कितना निक पतोह ही। अरे बहिनी, वो तो हम ही जानी था कितना निक ही। का बा जीजी, तू कुछ कही जीजी? ना बहिनी, हम का कहबे, हाँ, हमार पतिया तो नीक है, हमार एको जबान नहीं। अरे बहुत नीक है, अरे उनके बातें न छोड़ो, बहुत नीक है हमार पतिया। ललका चाची नमस्ते, दखना चाची नमस्ते। खुश रहो बहू, खुश रहो बहू, फूलो पतो, खुश रहो। जीजी, पतिया तो तहार बड़ी सुंदर ही, बड़ी सुंदर लागत ही तहार पतो। हाँ बहिनी। ललका चाची चाय लीजिए, दखना चाची चाय लीजिए। बहू, ये सब का करत तू जाजा? तुका शर्म लाज ना लागत दादा, हम लोग बैठी ही, यही कुल करबो का तू? हाँ? सॉरी, सॉरी ललका चाची, क्या करूँ चाची, आजकल इतना गैस्ट्रिक है चाची कि क्या करूँ, निकल ही जाता है, मैं क्या करूँ चाची? ये का करो तू बहू? जा, जा, जाओ दादा, जाओ तू यहाँ से, भागो, भागो, पूरा मार गंधुआई दिहो। ये भतार कटिने कह रहे हैं कि कंट्रोल कर लिए, यहाँ ये कुल हरकत करे ना। अब बता, मुँह में पकड़ के बनोच लेबे, जानो, हमार सहेली के सामने, हमार सखी सहेली के सामने हमार नाक कटवाई धई दियो। अना तारीफ होत रहा तहार, पूरा सब चौपट कइके धई दियो। जाओ जीजी, ऐसन तोर बहू से उम्मीद ना रहा कि अस मेरे शर्म लिहाज ये भुलाई जी है दादा। छी, कौन नीच घर के हुए। ललका चाची, कंट्रोल नहीं होता तो क्या करूं मैं? आपको नहीं होता, आपको कभी नहीं होता ये सब? हाँ बोलिए। ए, ए, तनी कैसे ताको? हमसे तमीज से बोलो, तो सास तू का झेली है, हम ना झेलब, समझियो? बड़ी आई हूँ। ऊपर से ऐसा करे तू गंधुआवत हूँ, ऊपर से हमें कहा थी कि तू का नहीं होता है, हम तोरे जस नहीं कि सबके सामने ऐसा करी। फिर देखो, भाग, भाग यहाँ से तुरंत ते भाग। निकल यहाँ से, निकल, निकल, भाग, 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 भाग यहाँ से, भाग, अपन चाय पानी उठाए लेके भाग, भाग। अरे दादा रे, बड़की जीजी, उल्टी आवे लागा जीजी। अरे हम ना सह पे। अरे जीजी, कहाँ यहाँ से नाहीं भागत ही जीजी, का भगाए दादा रे। अरे जीजी, पूरा घर गंधवाई दी जीजी, तार घर पूरा गंधवाई दी, छी, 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 छी। अब सेंट छीटो जीजी, नहीं तो ई घर से बदबू ना जाई, बदबू दादा, ए दादा, ए, छी, छी, छी। अरे जीजी, अब तो ससिया ना ली मिला तो जीजी घर से। अरे नाको चली आइन दादा, आज के दिने ना उतन तो निक रहा जीजी। छी, ना उतन तो अच्छा रहा। आपको इतना प्रॉब्लम है ललका चाची, देखना है चाची, तो चली जाइए, क्यों आई थी यहाँ पर? देखा तू जीजी, कौन में हमारी इंसल्ट करत ही? देखा तू कौन में बोलत ही? बोल, देखा तू एकर बोलाई तमीज। तहार घरो की ओकर घरो जीजी, जो नस मर कहती। वो तो तार तुमको इज्जत नहीं करती। जाओ दादा, आज हमार घरो पूरा गंधवाई दी सी भतार काटी नहीं के, और नकियो हमार कटवाई दी दादा। हम तो मुंह देखाए लायक ना रह गए, अब का मुंह देखाई दादा अपने सहेली लोग के सामने। अब तू एक बाजी और तू निकाल दियो, तू कई एक बाजी तो आज तार मुड़ न फोड़ दिया ना, देखो आज तू का नाम हूर पकड़ दी, हूर के धई दिया तो देखो। मारे, मारे मैं थाना पुलिस नहीं गई कि देखिए कितना अत्याचार कर रही है अपने बहू के ऊपर, देखिए सास लोग को कितना अत्याचार कर रही है दहेज के कारण से। मैं झूठा झूठा इल्जाम लगा के फंसा दूंगी आपको। हाय रे जीजी, देखो ऐसन में बोला थी, देखो तो हमें लोग का झूठा इल्जाम लगाई, थाना में डाली, देखो तो, देखो तो एकर बोल, एकर तेवर तो देखो। अरे दादा, ई तो पूरा मर्द का फेल करे, देखो तो, और मर्दवा ऐसा नहीं करत है। और इनका मर्दना देखो, देखो कौन घर के हुए पूरा मार छिच्छा लेकर करे ही। सही कहा तू जीजी, बनती मॉडलिंग और मॉडलिंग का कोनो तरीका नहीं है। बताओ, यही सब करे फिरते चलती। देखाती नीक घर के, ये कोनो नीक घर के हुए? वही ये कोनो देहाती गंवार घर के। हम तुका देहाती गंवार घर के देखाई थे? हम नीच घर के तुका देखाई थे? तेरे दू जन का नहीं बिलगाई थे? हमार साड़ी, हमार बार बार तुका देख के हाइट हाइट फिगर उगर देख के नहीं बिलगाते के वैसन घर के देखाई थे तुका? हाँ? जीजी लागत आज तार पेटिया झाड़ा वाड़ा नहीं फिरी सी दादा, तबे तो ऐसन करती।